का? दूध चाहे। दूध चाहे? भूख लाग बा? बाबू भुखान है। आवा, अच्छा। हे दुलहिन, दुलहिन हो। अरे अम्मा, हमें बुलाऊ है का? हाँ, बाबू भुखान बा, दूध मांगत है। दूध मांगत हऊ, दाल भात ले आई खाए ले। जाई लेके आई तब। जा लेत आवा दूधवा, बहिनी पिए। अबे तक दूध है पियत हैं। दूध लेबा बहिनी? बाबू हमार भुखान है। कहो हे अम्मा। का? चूल्हिया लाइल रखे रहे दूधवा में, दूधवा ही नाहीं बाटे। तो का होई गे दूधवा? अब पता न का होई गे, कैसे हम जानी का होई गे। देखत हऊ इतना पूरा दूध भर के रखे रहे, हमरे बिटिया के ऐसे ही देख हरदम जरत रही है, ऐसे दूध हर भर होई जात है। बोलाई बड़की दुलहिन के? बोलाए के काहेन पूछतू, उनका रोज रोज मनबढ़ा चला जात बाटे। हे बड़की दुलहिन। खियाई लगाई, दुही धरी, बनाई खियाई, और दूध गायब होइ जात है। एक दाईं हमार बिटिया पिए, फिर पिए के नौबतिये नाहीं आवत। नान भरे के लड़के के साथे तनी हाय मसई होत, का होत? अच्छा, ई बतावा, बैठा। बोला, बता। बोला। ई बा भुखान। आई कहत हइन हम चूल्ही ला दूध धरे रहे। तो दूधवा का होई गे? का भा, बेटउआ पियाई देहे। बेटउआ पियाई दुहु। अरे केतना इनकर बेटउआ पी लेई, अबे 21 साल के बाटे, 2-2 लीटर दूध है पी ले जाता है। छोटका लड़कियन के खाब निहारत हू, पियब निहारत हू तू। अरे हमार बेटवा भुखान रहा, पी लेहस त का भा, दूसर दूध पियावा। अरे तू हऊ त बेटवा है, इतना ज्यादा तू ना दूध पी पावा जितना तू बताई देत हऊ। हमें त लागत है कोई बिलार उलार पिवाई देथिन। रसोइया में एहर ओहर खुरुर बुरुर करत रहत हिन, और का जानी कि हाँ, छन्न अच्छा, कई बेटउआ देथिन। पियाई दूध, इहू बिना सोचे हो तू, कुछ इहू पियाई। हम सोची पिए बा, हम नाई जानत रहे नाई पिए बा, हम ओका कुल पियाई दे, थोर के बच्चा रहा रोटी सान के खाई नाई आए हम। बतावा, जोन्हरी के रोटी और दूध खात हिन, लड़किया लाग बाटिन। अच्छा, अब ई ऐसे भूख मारी मारे? तो जा तू काहे न जा, एक पौवा लइके पिया हे अम्मा, आजू से हम खियाइब उआइब ना भैंस, बताए देत है। घास, छोला, काटा, बाला, खियावन, चरावा, और एकरे बाद ये जवन है, दुह के धई देबू तू, ये गप्पा मार देथिन, रोज के रोज इनकर मनबढ़ा चला जाता है। तो हमार लड़के न पीही दूध? जनाल गौजी भवा बा कि तू आपन देखा, हम आपन देखा। इनकरी की नहीं है, छोटी सोच हमार नाई बे न। तोहार बड़ी सोच बाटे तो दूसरे के बच्चा समझे के चाहे। बिट्टी, हम तोका दूध पियाए रहे ना? हाँ? उहे तमीज दे दई है। पियाए रहे ना? दूध पिए हो तेजी से ना। नाटक ढेर आवत है, अच्छा, दूध पिए हो तेजी से ना बोला, तो ओकरे बोले भरे के हिम्मत ही ना आइबे। चपाई पी ले है, गबर गबर निप्पल अबे दे रहे चुरकिन है, दिना भरन है भूखे लाग रहा था। दिना भूखे लाग रहा था। ये क्या तोहरे या देखा, अपने लड़के बिना कहत हइन पेट जिन लुगावा, और हमारे बिटिया कहत हइन पेटहिए होत है। त पीएस का करबू? पीएस का करबे? कैसे ऐसे पियाई लेबू? हाँ। नैहरे के भैंस पाए हो, बड़ा घमंड बा का? नैहरे के भैंस पाए है, कहन तो हो अपने नैहर बनवाए ले तू एक ठे। बनवाए ले तू। नाही बहुत घमंड होत बताऊ। हमरे नैहरे के फ्रिज पे बाटे, घप्पस जाबू, दूध धई देबू अंदर। तो हमरे सोखत का इतना लगाए के लगावा रहा तब आए रहे, वैसे थोड़ी ना आए रहो, फ्रिज लेके आई बाटू। ई बुढ़िया ना ऐसे तमाशा देखे, छोट छोटवार होए के बड़ी कैसे बोले, तमाशा ऐसे देखे। इहे लई आए। कान तो हो नैहरे से अपने भैंस मंगाई ले तू, बहुत बोलत बाटू। घरे भरे में इनकर जोड़ी जमत की हूँ से लिया के चली जाऊ। बुढ़िया जकाऊ तमाशा देखे, तोहर सबके रोज रामलीला फाने हऊ। कतौ वो कहीं हमार दूधवा पियाई दिन, कतौ तू कहबू हम भूख मारी हमार मरद बा, त कहाँ जात कुल दूधवा? महाभारत ए फाने हन कि हम कलमुहा। दूधवा ये पियत हिन, लड़कियों के बदनाम करत हिन। का करबू? हम निहरबू का? सर जाबू, सर जाबू, पाप के मारे। सरत हऊ त देखात। हाँ, के सरत? तबे सरत रोज ब्लीच मार मार चिकनात हऊ, मोछ बनवावत हऊ, पार्लर में जाए जाए। देखा कैसे जरत हइन, घर छोड़ के हम कतौ जवइये ने, पार्लर में जात है। गोड़ पिरात अटै, हमें इतना बहस ना भगवान करें तोहार गोड़ टूट जाए। तोहार टूट चोरी चोरी दूध पियत हइन, इनकर गोड़ टूटा जात बा। खड़ी बा, देवरान होई चढ़ के बैठी हइन, हमहू बैठे। तोहाई त इतना जगह चाहे, खटिया पे जगह ना रहत, कैसे उठी? अम्मा का अदब मनाई था ना, तोहरे के उनकरे सीना पे चढ़ के ना बैठ जाती। मानू तो ना बैठ तो गऊ, बल्कि अम्मा वाली भाई बाटू। भुखान है का बिट्टी? ए, मुहात इतना बाटे। बताए हो तू बिटिया भुखान अम्मा, हमार जियरे जरत बताए देत है। रच के दूध का पी ले है, तना इनकर फाट गवा है। कान तो हो अपने नैहरे दूध मंगा ले, तू हमरे नैहरे के भैंस है, हम दूध देब ना। भैंसा पाए है ना, तो इतना भैंसा घमंड जिन कर। अरे, भैंसा एक आध लाख के है, 10-20 हजार के नाई है, तोहरे दम हो खरीद के बांध ला। आज के बाद हमरे भैंसी के दूध पियाऊ जिन। पियाऊ, का करबू? पियइहें जबरदस्ती। तब न पियाउब, जब हमार नैहर के सामान एको तै छूबे न। अरे तोहरे नैहर सामान हम ना छियब। न छियब? हाँ। न छियब रे। जब जइहे नैहर तब कहिहे, "दीदी, आई हे देखा, कुकुरी नाईं दाँत जिन निपोरा करा जानू, हम ऐसन नाई कही। हमार अटैची लेहे नैहरे न जइही। ई बुढ़िया कुल करावत सुनत, देवरान जेठान बाजई, दुनो पतोह बाजई, एकत मजा आवता। ये चाहत ही। हमें मजा आवत बा। तबे तो पूरा घर चलाए ले। मानत हिन, हमरे बेटवा के नाई मनतू एतना। तोहरे बेटवा काहे नाई मानित? अबे पिया खिया के तोहरे बेटवा का आवत है। पार्ले लियही, एका दई देही, हमरे के ना देही। पार्ले लियही, एका दई देही। तो बड़कू जनन भीतरे मंगाए मंगाए, गाड़ी दुआरे खड़ी नाई भे, सट गया गिट्टी के लगे। अच्छा। डिग्गी ले खोल के चल देथू। बोलावत ही ना, बड़कू के आगे त बिलियार भई रहबू, म्याऊं म्याऊं करबू, और बड़कू के ना देखबू त भैंस हो हमहू अपने उन्हें बोलावत है, तोहरे दुल्हा हमरे नाई का? तोहारू औते कहाँ चंडहवा देख ले जवन चंडहवा। वही अपने पचकनहवा कहा करा। आई गया नदी के गाड़ू। ए, जौन तोहरे हाथी हन, भौजी लेके आई बाटा ना, बहुत कपारे चढ़ी बाटे। एक कुकुर ले आई है, एका त जैसे छेड़ एकर मुँह। देखा कैसे बोलत है। पहले बताइबे का हो तोहने के मतलब? राजू रोज हमरे भैंसी के दूध हमरे लड़के पियहिन नाई पावत, नैहर से लेके आई। एक गप्पा मार लेही, फूली चली आवत है, देखत है। ससुरारी से भैंस का पाई गया है, इतना घमंड होई गया बाबा। जवन पायर जे रहा, सबकरे घमंड रहत, काहे ना रहे घमंड? बड़ा घमंड रहत है। ई कहे चोरी से लइ आई है, ढाला में लाद ली है, ओहर सब ओहर रहा, एहर तू चोरी से भैंस ला। चोरी नहीं ना करी। हाँ, नहीं करती, हाँ। उहे मेहरी पवादा ससुरारी राती राती जात हन। फ्रिज, बियाह फ्रिज ही नहीं पाए रही, गइन पहिल पठौनी फ्रिज पाई गइन तो लियाई हन, तू हम नहीं पाए कल मुही। हाँ। ऐसे देख के जरी जाबू। अपने भतारे के बोलाई ले, हम अपने भतारे के बोलाई सेठाइन हो जाता है। ए, बोलाई ले, सेठाइन हो जाता है। भैंस हो, सीधा सीधा तू एक अपन ले ले। ले ले, का कइ लेबा? हमें देख लेत हऊ तू हमार दूध। तब एक काम करे ना, बड़ा ससुरारी पूछड़ा है, हमरे जो नैहर सामान मिलब छुए जिन, अपने भतारे किरिया खाए। तोरे नैहर सामान कुल मोरचाई गया, वैसे नहीं छुए ले आए बा हो। मोरचाई जो। आवा हो, बैठा था। का तुरंत चिल्लात है इतना? एकरे एक बड़ी लजानु है, अरे बाप रे बाप। एकरे एक भैंस आई बा ना नैहरे से, एकरे बहुत घमंड बा, जाना। तो रुक जना, हम आ जाए, एक भैंस लेके आवत है। हाँ, लेके आवा। हाँ। बस। खरीद ले। भले। ले। काहे जब खियाइबू चराइबू अघाई, जब खियाइबू चराइबू अघाई जाबू। हाँ। एक भैंस हम चरावत आ, चुप रहता, जेठाऊ थोक बोला था, हमसे लजाता ना। बियाह लग। कहाँ बा हो? कुछ ना हो, तू समझबू ना। एक भैंस हम चरावत है बियाह के बाद से। अरे तोहे ना कहता ही। हम भैंस आज एक लिए आई, बस बात खत्म। हाँ, ले आउबा ना, आउता उबे करे। आ देखा। अरे हमारी, हम ना समझत रहे, तोहई कहा था एक भैंस चरावत है। अरे। भाई दाई बोलत कि ले जा तू ना। भैंस लेके आई था हम। हाँ, एक भैंस भाई, एक भैंस लिया के बांध देबा ना, तब सही रही। भैंस भैंस बाजे। छुए जिन, एक असील बेट गया खोए त। माई जितना खत्म जमा करे, एको निकार देखू, दुहू जिन, अपने पल्ले जौन लिहे, लिहे ही। अच्छा, हाँ। तोहे माई दे। हाँ, एनही कुल खियाई नहीं, पैसा एको देहन आज तक। उनकर पैसा ऐसे न उतरी आए। हाँ। उनकर जितनी कमाई रहत है, का पैसा उतरी आए? उनकर जितनी कमाई रहत, कुल चाटिने आवत हिन। चाटिने आई थे। हाँ। राबिक न्याय, और राबिक न्याय चाटत आज का आज आए देखे, कल चला देख ले। ऐसा ये बहुत डायलॉग मारू, एको पूरा ना भे। पचक जाबू, पचक जाबू। नैहरे फोन करब, ट्रक गिराई देही, भैंसी खान लग जाए। वाह, जो कोहड़वा बेचत है ना, ले ले दौड़े। तोर बाप कोहड़ा बेचे रे। तोहार बाप बेचत है। तोरा, तोरा तोका जिंदगी सिराई गए, हमरे बापे का कहत है? हाँ। तोहरे की न्याय। जेकरे रहे उहे तोरे। हाँ। तो जेकरे रहे उहे कोहड़ा बेचे। हाँ। जाने? हाँ। हाँ, हाँ, करे पटर वाली भाई, उहे, उहे कोहड़ा बेचावत हौ। जेकरे रहे उहे बेचे। एकरे मुँहे का लागत हू तू? एक अरे, इनके मुँह में नाहीं लागत, हमरे बिटिया के दूध है चुराई लेत है। छोटका का करे है, करे मुँहे लागत है, करे चंडा हवा के मुँहे लागा कर। हाँ। हाँ। अब ऐसे बोलो जिन। नहीं का कइ लेबू? हाथी। ऐसे मार चंडहवा कहत बाटिन। तोर माई हाथी मारा हो। जोन डब्बा से फूली है ना, पचक जाबू। तोहरे मारे पचकब। जब भगवती झगड़ा कर रही तबे तोसे कहे रहे, ऐसे कुछ मेल लोल जिन लगाओ, लेकिन तै मनबी न। इ त लुलुआ तै आए नैहरे जाए, हे, हे भौजी, हे दीदी, साड़ी दे दे तू। ए, ए, जिन करा, हमार मुँह छेड़िक नहीं, नहीं जानू। हाँ, तोहार मुँह छेड़ी उस खराब बा, छेड़ी के पिछवाड़ा बजरंग बली एस बाटी नहीं हिन बोले। बजरंग बली है इन्हें कम से कम। चार जने रोज पूजत हैं, हर मंगरे लाइन लागत है। आ, देखा? तै बकरी है। बहल्ला बटोर बटोर लाइन लगावत है। बकरी के मुँह बिचात है। अच्छा, तै हमें एक बात ई बताओ, जब पहिले से चुराई चुराई दूधवा पियत रही, मोटात रही, तोके ना समझ में आवत रहा? और आज सोचत रहे, घर चलाई दे, चलाई दे, चलाई दे, लेकिन इतना ज्यादा अनेत कह दिन, हमें बोले के पड़ा, अम्मा शिकायत करे के पड़ा। का बैठी है, ये जब बोले दोले ना नेता। का बैठी है, मुँह में नहीं कही। ऐसे पटकी पटका कैले। तो का करी? तोहरी ओर से बोली, तू मारे दौड़ा, उनकी ओर से बोली हो। तो का करी? देखा। दुनू जनी बाजा ना। बाजा ना। जब से आई हो, तब से बजनिए तो बाजत हो। तब बुढ़ऊ के टर्रवा मारा है। घोड़ा के पूँछ रंगवाए लगिहैं, रंगवाए के बाद बजिहैं। तोरे आटा ही ना, घोड़ा पूँछ तहू रंगवाए ले जाने। घोड़ा पूँछे जिन जाए। हमका कहा था, पार्लर में जात हूँ, ब्लीच करवावत हूँ। कितना देख के जरत है। तो नाई बनवाई। हाँ, आधा मर्द, आधा ई, पता नहीं का है, मेहरारू है न्याय। ये तो समझाए, भैया के समझाए रहे, बियाह छोड़े जात रहे। हमारे टोपी लगाए के इज्जत घटता है आपन। हाँ, छोड़े जात रहे, काहे? चुप मारा। पहले से हाथी बा, हमें जोरे होतू तो कभो झगड़बे न होत। तो हाँ, इनकर मनई बढ़ाया, चोरी चोरी घी खियाऊ फुलवाई गई। अपना बौनी मेहरारू लियाई हन हेत्तत का। हाँ, तोहरी ना बैठी ना रहा, चलत फिरत है, तो जहाँ गड़ जाबू, वहीं समाई जात। भले, भले। निहोरा एक पहिले बियाह के रहे, हम कहे सुंदर के पतोह बा, ई तो आकाशे पे चढ़ गई। हाँ। खियाए भीतर घिउ दूध फूट गई। फूट गई। फूट के हाथी होइ गई, तनी बेला हमही के ना जोरत। काश फूट गई होइत, तोहे से लाइक दग गई होइत तब बढ़िया रहा। अरे बम में सपने तक कुड़ जाओ, नहीं काले कुड़ जाबू। हाँ, अपने माई के ले कुड़ जाओ। मुआ देखा, मुआ। जैसे लागत भूतौ लाग बोझौ जब लाई दे। ओठ लाली लगावे के सहूरे ना, चोंच लाल करे है, ना कुरल लिपस्टिक अब हल पोंछ देबू हमें। हाँ, पोंछ देही। कही त करे मुँहे जिन लागा, गाँव देश सब छुकत के तब ना समझ में आवत। हमार सुई धागा जौन पहिने ई लागे दई दे, एक बापे के होए त। का चंडहवा तोर नाई भरत का कमाई कमाई? दई दे रे। जौन गहनवा बनाए रहेन, हम कमाई कमाई तोहे दे रहे, तबे लेके बनवा तू का कमाबा? हमार चोराए लिहिन गिर गे रहत कहिन के हम तोहे बनवाए के देत है चोट्टी नहीं। करे हो नहीं हार दे दे हो मैं ना। सरवा छोट रहे, कमाई कमाई। दुई आँख ना के आई। जौन जौन तोहे देहे है ना। घंटा देहे हऊ। कहे ना देहे है? एका कुकुरिया के हार बनवाए दू, हमई बनवाए हऊ, तब तक कहू जबनवई चलता, जबनवई चलता। ऐसे जरा, भले ना बना। ऐसे जरबू देख के। दूध लेबे। दूधे बिने तू झंका मार भाई, हम तो लेबे करे। रोवत रहे, दूधवे बिने बवाल करे है। चोराए चोराए पी के हाथी होई गई। जैसे ही ऐसे एकर बिटिये पेटही, हमेशा लोटा लई ढोनकावत रहत है। हाँ, कहते बिटिया सब से फलात रहे, बिटिया दूध पीबू। अरे अखी बेटवा होई गो ना, इनकर गोड़ मुड़ी नाय परत बा। भले तहु होवाई ले। हाँ, जब सियान हो लतियाए तब समझ में आए। दर्जन एक दर्जन होवावत है। होवावते काहे ना? अब ऐसे देख के जरूर। हाँ। एक ही होवाई ले हैं खुदे। हाँ। भले। भले होवाई ले है। ऐसे देख के जरबू हमका। करत हिन, हमरे लड़कियन देख केथा के दुई आँख करी थो। बुकवा। दुई आँख बात करबू कैसे? हाँ। ए, बुकवा पीस पीस हरदम रगड़त रहत हिन पोता के, हरदम समझावत रही थे बहिनी, आपस में लड़ा भिड़ा जी। पोता का मीज मीज पोता के नकुरई टेढ़ कई दिहिन, एका मीजिहिन। या देखा, नकुरवा टेढ़ कई दिहिन। हाँ। आज हम अपन भाई से लेके अलगे हो जाबे के छोड़। हम भाभी पहुँच जो गए। छोड़, जा। हाँ, हाँ। भुलाई गया का? हाँ, का भुलाई? भौजी देते खाए के, भौजी देते खाए के। कौरा ना नाई त कुकुरवन की नाई पोछ लाइक आवत रहा। कमाई, कमाई कुल देत रहत खाब न। कमन्ने दिने कमानन हो, हाँ। तनी बताऊ तू। पूछा खतम केकर रुपयो, हमही कुल कमान है। तब। अरे जब भैया के ले ससुररिया जात रहो। चलो ठीक बा। बहनी औरे रोज सजी रहे जब तू पैसे पठवा। ए, अब तोहरे कमाई चला, इनकरे कमाई बना, बनवाई खाई देना ही। बस ना? हाँ, त हमार भैंस सब दे दे, जाए दे। हे कुकुरिया, जौन दिन हम अपन भैंस ले ले, दूध न पाई, न सड़ जाए त कही तैं। हंडा बटुले, हंडा बटुले हमका सुनावत है। अपने भैंसी गाड़ी में ना आइल, हमारे हाथ दे के जाला। अब पता चली, भैंसी जब लेते तब चली। ले ले, हमार भतार आज का भैंस लिया है। चला, दिखाए भतार वाली भाई है। पैसा जिन दियो नहीं। हाँ, देखी कहाँ से लियावत है। तोहरे माई खुद रूरा मारे, भमाई क्या दे? अरे तोहर माई नाई है, हमरे रूरा मारे बा। नहीं यार, हाथ में नहीं, तबे भैंस है। आ, चंडाऊ जी आता है। कैसन हरदम चंडाऊ, चंडाऊ हमरे उन्हीं के हाथ हऊ? बड़ा लजा, चंडाऊ हन लजा, तू का हऊ? हमरे दुल्हा छोट है ना, भाई झर गए हन बेचारू तोहरे चक्कर में। वह कमाए, कमाए लूट के बन गया, तो झर गए हन। भले, जा। इनके दुल्हा छोट हन, तोहार दुल्हा बड़ा नहीं बा, पचकनहा के। पटबे किया। सबकर हमरे आगे हमार बेटवा लागत है, इतना लवंडा बा। हाथी हऊ ना। भले। ऐसे, ऐसे ही देख के जरबो। तिगड़िक, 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 तिगड़िक या देखा, फुटहा बाजा भइहन, बन, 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 बन बाजत बाटे। कुकुर नहीं त। हमसे अगर जीत जाए ना, तब कहे, चटहिया। रचिक दूधे बिना बेचारी मरी जात, तौने कहे, "हमारे बड़ा पैसा बा, खरीद ले हो तू एक पाव।" हमार भाई से मार गज्जा तू मरबो। ई कहा तोहे इहे कहे के रहा, एक भैंस पाई गई हो चोरी के, नैहरे वाला चोरी के। तोहरे भाई बाप एक जरा बा, पाइबे न करबू। अब हमरे भाई बाप देत हन, तोहरे जरवई परा बा, देख जरतई है, तोहर आँख ना फूट जाती। बुढ़ाई दाई किरौना परे बुढ़िया तोरे, सुनत है जवान आखिर कान तोहने चुप रहता रे, ये तो हमें सरापत सरापत खाई जात है। ए नहीं किन्ना परे, नहीं के, देखा के, तू देखबू। तोरे तब हई परे। देख पिंपल सड़ी है। निपोर। निपोर। हर हफ्ता ब्लीच मारे बेचारी, ब्लीच मारत मारत झौंसा आई है। का झूठ फुराग लगावत हऊ, झूठ है। ब्लीच अपनो मारत हिन। पड़ा पोछिया आवत देखू। अरे माई। हमारे पारे तू निकरबू? तोके हम समझाए का, ओकरे जिन लाग। दूध पिए ओकरे ताकत आई, तैं का करे के? तैं कहाँ पावत? अरे कहने ने दारू लिया के दे देता, पिक नाचतीन। दारू लिया के दे, डीजे बजा दे, नाचे। पी ना, जोरत नाहीं है हमें। हाँ। अरे बाप रे बाप। लागत है, देखत हऊ। इतनी बेला हमें जोरत है। दारू पियाई दे तू। काहे सुने बटबई नाहीं की ना रे। दारू पियाई खाए के सोवे। वही चंडावा के लग पीऊ। चंडावा के दे कैसे जरते चली जाबू।